ए गोलुआ पापा, आज हम कहत है कि आधा पारी पगार मिले ना, तो हमें नेट वाला साड़ी दिया दिए। नेट वाला साड़ी का होई रे? अरे पहिने नेट वाला साड़ी, और का है नेट वाला साड़ी? नहीं तो हमरे पैसा नहीं बने कि हम चली के नेट वाला साड़ी दियाई। हमसे उसे नहीं मतलब बा। देखत है सुखवा के मेहरारू नेट वाला साड़ी पहन के गए रही शादी में, और सब ओके देखत रहे, इतना बढ़िया ओकर साड़ी लगत रहा। हमहू पहनब, हमहू बढ़िया बढ़िया पहनब साड़ी, हमहू के सब देखी। देखत हो भैया मोटकी के, मोटकी के देखा बुढ़ाई चली बा है, अब पहले नेट वाला साड़ी पहने। ए मोटकी देख, हमरे पैसा ना बा कि हम तो नेट वाला साड़ी दियाई, ठीक बा? जौन बात हम पहिन। देखे दिमाग जनी खराब करे, ठीक बा? हमें मार मुड़ देवे तब सुधर आई जावे। तई मरबे हमें, तई मरबे। अब हम मारबे कुछ ना, जाई फेंका के गिरबे उतना दूरी, समझे कि नहीं? मरबा कैसे? हमार भाई में पुलिस में बुलाई देना तो पकड़ के ले जाई थाने में बंद करिए, समझे कि नहीं? बहुत होशियारी मत देखा कर, बस सीधे सीधे साड़ी लिया दे दीजिए। बोलबे ढेर, पहले तो तोके मारब, फिर तोर भैया जब आए पकड़े देना हम, तो हम ओहू के मारब, ठीक बा? चला चले यही बात पर।